कहो बिरादर, काउ हाल है? बहुत बढ़िया है बिरादर, बहुत बढ़िया है। बस ये अपने बताओ, कैसे देखाई पड़े है हमरे मटरवा के खेतवा मा? अरे बिरादर, जानत नाई हौ, गयन रहा तोहरी घरा, तब तोहारी बूढ़ा कहत ही गई होई दहिजरी पूत वही खेतवा मा मारे। तो हम कहन कि जाए के देख लेई, ई ना होए कहूँ बिरादर टपक जाए। अरे बिरादर, नाई जानत हौ, जब से दुनहा पतोह आई है घर में, तब से बुढ़िया जवन नाई है, बहुत खराब खाना दियत है। कहत है कि दहिजरू पूत के बेटवा जितना पैसा हुअत है गल्ला के, पूरा उठाए के अपने जेबी मा धरत हौ। तो बताओ आखिर कहाँ से नीक नीक खाना बन जाए? आय? यही के नाता उन्हरे खाना हमें बढ़िया नाई दियत है। अरे बिरादर, सुनेन है कि तू पतोहियन के समनवा बड़ी कंजूसी करे लागे है, हैं? बताओ, पूरी परिवार के सामने तू कंजूसी करबा हो, तो आखिर दूसरे घर के बिटिया हुए तो केतना लेवे बर्दाश्त करिहैं? बताओ, काहे नाई कुछ बोलते हो? अरे ससुर, एतना कंजूसी किहे कौनो फायदा नाई होई। ई जवन शरीरिया देखत हौ, शरीरिया यहीं पर रहि जाई। ओकरे बाद में पिजरवा महकी जवन सुगनवा है निकर के भाग जाई। समझो, सथवा संघरिया कुछो नाई जाई। तो जब से रहो, तो बढ़िया से खाए लियो, पहिर लियो, बोल बतवाई लियो। या बुढ़ऊ, बुढ़ऊ हो। का हुआ बड़की दुलहिन, कहाँ चली है? यह खेतवा मा का करे खातिर आई है? ए बुढ़ऊ, आयन रहा कि घर मा एक तर तरकारी नाई है। बताओ आखिर कौने विधि से हम खाना बनाई के देई? आय? तोहरे कंजूसी पर तो हम एकदम से तंग आइ गएन है, तंग आइ गएन है। और हमही भर नाई, पूरी परिवार, पूरी परिवार एकदम तंग आइ गवा है, समझियो? एतना कंजूस नाई बने के चाही कि एतना कंजूस, एतना मक्खी चूस बन जाओ। अपना तो बनी गयो है, लेकिन बूढ़ो केर बनाए दियो है। ई नाई कहो है कि कम से कम बुढ़िया केर छोड़ देई। अरे नाही बच्चा, नाही बच्चा, हम कंजूस नाई हन। तोहार जवन बुढ़िया नाई ही, वही कंजूस ही। जाए के वही से पूछ लियो, ओकरी बाद मा खाना बनाए डारो, दुनहा जनी मिल के, समझियो? ठीक है बुढ़ऊ, तब यह आयन रहा पूछे कि बूढ़ा कहिन है कि जाओ अपनी बुढ़ऊ से पूछ आओ, वहीं मटरवा के खेतवा मा है। त वहाँ से हम भागेन है कि जाई बुढ़उवा से पूछ आई, काव कहती हैं कि काव बनाए डारो, काव ना बनावो। अरे बड़की दुलहिन, तू ऐसे भरवाए के न बोलत हियो, जैसे लागत है कि कपारे पर कुछ धई के चलत हियो। अरे महाजन काका, काव कही हम तुमसे, काव कही, काव कही? हम बुढ़िया के कंजूसी से, इतनी कंजूस सास तो हम देखबे नाई किहन रहा। हम एकदम कचाए गयन, अकताए गयन है। यह दिल कहत है कि घर कब का छोड़ के हम चली जाई, लेकिन दुई ठो लड़के हैं, चार ठो बच्चे हैं, उनका छोड़ के हम जाई तो कैसे जाई? अरे बड़के भैया, देखो तोहरी पतोह केतनी बुराई करत ही तोहरी मेहरारू केर, आय? कैसे आखिर एतना कंजूसी करे लागी ही बड़की भौजी? वहमें हमका काव मालूम है, आय? कैसे उ एतना कंजूसी करे लागी है? अबहीं ले नाई ऐसन करत रहा, लेकिन जब से दुनहा पतोह आई है घर में, तब से एतना कंजूसी करत है कि अब काव कही। लेकिन देखो बड़का, दुनहा जनी मिलके यह निमुआना छील डारो, ओकरे बाद मा दुई चार कराही निमुआना बनाई लियो, ओकरे बाद एक भगौना भात बनाई लियो, पूरी गांव भर मा आइस ले लियो, समझियो? और जाओ आज बोली नी तो उनका पटक पटक के मारियो, ई नाई कि छोड़ देई। जाओ। बाप रे दादा, नैहरे मा रहेन, लेकिन एतना हम कंजूसी देखबे नाई किहन रहा अपनी महतारी के संगे मा। हमरा एक ठो आजी रही, लेकिन एतना ले कंजूसी करबे नाई किहिस रहा। देखा बाबू भैया, लइके चलित हन एक झउआ निमुआना, अब यह छीलित हन, और छील के ओकरे बाद मा बढ़िया से आलू मटर का निमुआना बनाई, भात बनाई, ओकरे बाद मा सब बच्चन का दिया बाई खाए खातिर, और बूढ़ा के दई दिया भरता भात, वह भरता भात खाए लीहैं आज। बहुत कंजूस बनत ही, बहुत कंजूस बनत ही। और हाँ बाबू भैया, बहिनी लोग, तोहरे बच्चन के अगर घर मा अभी निमुआना ना तैयार होई, तो आइ के हमरे घरे आज नवा कइ लिहौ, काहे कि हम पहिला पहिले अभी लइके जाइत हन बनावे खातिर। देखौ, हमार बुढ़ऊ बोइन है, तो एतना गजबै फरा है, तूरन है दुई झउआ, यह लइके जाइत हन हमहू, और ललकी दुनहा मिली मिल के, और छिलके, ओकरी बाद मा बनाइब चटके। अरे बूढ़ा, पूछे आएन रहा कि काव बनाए डारी खाई का मा, तू तो हमका कुछ बतौते नाहीं हुई। इतना कंजूसी ना देखाओ, नाहीं तो केउ बचाई नाहीं तुहका कि बचाई लेई। अरे बच्चा, अरे बच्चा, हम का ऐसन गलती किहन है, जवन दुन्हा जनी रोहाई के खड़ी हियो? जैसे सड़वे रोहाई जाती हैं, तो वे नाई बगलियात हैं, वही लेखा तोहरे पचन करत हियो। हम का नहीं ऐसन गलती किहन है, जवन तोहरी मन में आवत है, जवन तोहरी दुन्हा जनी बनावत हियो, हमहू पचन कर देत हियो खाए खातिर। तो बताओ आखिर हम का किहन है? देख लियाओ बूढ़ा, हमार बात तू अपने दिमाग में बैठा लियाओ। तोहार कंजूसी, तोहार कंजूसी हमरी बर्दाश्त के बाहर है। इतना जान लियो, केहू के सास ऐसा नाहीं करत ही, जौने लेखा तू काम करत ही, समझियो? हाँ, हाँ, बड़की जीजी, आज इनका तू सबक सिखाई दिहौ, तब्बे मानिउ, नहीं तो मानिउ ना, बहुत मन बड़ होई गा है। हमका ई बताओ दुन्हा जनी, आई हो हमसे झगड़ा करे खातिर कि हमसे बतवाई बोले खातिर, खैका के बारे में पूछे खातिर आई है? बड़की जीजी, ऐसन सास त हम पूरी जवार मा नाई देखेन है कि पूरी जवार मा पूरी जिंदगानी मा देखे होई। बताओ, इतना कंजूस, कौनो सामान कह दियो लावे खातिर त कही हमरे पास पैसवे नाई है, हैं? जाके उधार मंगलाओ केहू घरे। त बताओ, भीख मंगाई कई के केतना दिन के रही, खाई करी? ए छोटका, छोटका हो, चलो खेते मा की दुई झौआ मटर तूर के लायन है, ओकरे बाद मा चटके चलो निमोना भात बनावा जाए, ओकरे बाद मा सभे पचन खावा जाए, और इनका दे दिहो वह नून भात खाए खातिर। बहुत लभा लागे है नून भात के रे। देखा केतना लभा लागे है, इतना कंजूसी त हम दुनिया इलाका मा नाई देखे नहा। मारी हमार पेट एकदम से भर दिहे है। का कहत हिउ बूढ़ा, बड़की जीजी, का कहत हिउ, हैं? अरे उनसे तुही भर के पेटवा नाई भरिन है, पूरी परिवार, पूरी परिवार के पेट भर दिहिन है अपन कंजूसी देखाई कर बूढ़ा, समझियो? और उनके कंजूसी अब नहीं चले पाई। ठीक है बड़की जीजी, और चला तू चूल्हिया बारा, हम आई तहन पिछुहिया बेगवा घरा मा धई के। देखत हा बाबू भैया बहिनी लोग, कैसन झूठे फुरे इल्जाम लगावत ही कि ससुइया हमार कंजूस है, कंजूस है। आखिर हम कवन कंजूसी किहन है, जवन पूरा परिवार हमसे परेशान होई गा है? आय? बताओ हमका, हमार यह मन कहती है कि हम घर छोड़ के यहाँ से चला जाई और कुछ ना करी। घर छोड़ के चला जाते तब तो बढ़िया ही रहत, कम से कम यह घरा के कंजूसी तो छूटी जात। लेकिन घरा छोड़ के जाबो नाई, जब ले बुढ़वा का खाए नाई लेबो तब ले। चलो हो ललका बहिनी, चलो देर ना करो, चलो। ज्यादा सार मटर लेके आयन है और छिले मा धोवे मा टाइम लागी, तो नहीं है हाथे हाथ दुन्हो जनी मिलके अब कइ लिया जाई, ठीक है? माटी के ओ बनल शरीरिया, माटी में मिल जाई भंवरवा, के तुहरा संगे जाई भंवरवा, के तुहरा संगे जाई। माटी के ऊ बनल शरीरिया, माटी के ऊ बनल शरीरिया, माटी में मिल जाई भंवरवा, के तुहरा संगे जाई भंवरवा, के तुहरा संगे जाई। ई तो सही बात है बाबू भैया बहिनी लोग, मरे के बाद मा संगे साथे मा कुछो नाई जाई, जवन वह दान पुण्य किहे रहब वह लेके जाबे। आओ, इतना कंजूसी किहन है, इतना कंजूसी कइ दिहन है अपनी परिवारिन मा कि हमार परिवार एकदम से अकताई गया है, एकदम परेशान होइ गया है। लेकिन अब कंजूसी नाई करब, कंजूसी जहाँ रहा वहीं छोड़ देबे। ओकरे बाद मा हंसी खुशी से लेके आई बढ़िया बढ़िया पकवान बनइहे, सभे पचन मिलके खावा जाई। कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा। कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा। कभी गिरते बहिनी हो, हले तनी चेक कई के देखो तो ना, कम तो नाई है, बहुत गजबे बनायन है निमुअना, बहुत गजब छौकेन है। या बहिनी, ललका हो, ललका, जाओ बुढ़ऊ के बलाए लाओ, ओकरे बाद में आओ जे परिदार है नाई, उनका बलाए लाओ, और मुखिया का बलाए लाओ, कहि दे चलो हमरे घर में, का कहते, निमुआना भात बनाइन है बड़की जीजी, और चल के आपन सभे खाए लियाओ, समझियो? हमरे बूढ़ा जितना कंजूसी किहिन है, उनके कंजूसी उनके सामने हम लइके आइब। गझिन बगिया पतिया डुअलत नहीं, गझिन बगिया पतिया डुअलत नहीं, डुअलत नहीं हो, डुअलत नहीं, गझिन बगिया पतिया डुअलत नहीं। केतना बलाई वही रे ससुइया का, केतना बलाई वही रे ससुइया का, ससुइया हरामजादी बुअलत नहीं, ससुइया हरामजादी बुअलत नहीं। गझिन बगिया पतिया डुअलत नहीं, गझिन बगिया पतिया डुअलत नहीं। मान गयन हो बड़की दुलहिन, मान गयन, मान गयन हम कि तू बड़ आदमी के घर कै बिटिया रहिउ, लेकिन तोहार बूढ़ा बहुत कंजूस रही। वह नुअन भात, नुअन भात बनवाए के खियावत रही, कब्बो नाई भई कि नीक पकवान बनाए के खियाई दिए। यही के नाता पूरी परिवार, पूरी परिवार उनसे बहुत ज्यादा गुस्सा करत रहे। लेकिन काका, वही महकी हम नाई होई। हम देखो अपने घर नैहरे मा रहेन, बहुत चिकन चिकन बनावत रहेन, खात रहेन है। लेकिन जब से बूढ़ा आए के घरे आएन है, बहुत कंजूसी देखाई दिहिन है, बहुत कंजूसी देखाई दिहिन है। त हमरी बर्दाश्त के बाहर भई है। यही के नाता हम सोचन है कि आज जवन सारा खाना मिली, तवन हम कुल बनाए के खियाए देबै। इनका कंजूसी हम दूर राखब, समझी हैं? अरे बड़की जीजी, जब कहूँ बूढ़ा अबै सुन पइहें त बहुत गरियइहें। भैया भतीजा एक्कौ नहीं छोड़िहें, सबका वही मा सान पीस द्याहैं। इतना जान लिहो, बहुत तू गरियावत बोलत हियो। का रे ललकी, उनका से केउ कम है रे? हैं? केउ कम है? पहिले आए के तो मैं बोला, फिर देखें हम कवन नतीजा करी थे उनके साथ मा। बहुत अत्याचारी करत ही, बहुत अत्याचारी करत ही। इतना ले अत्याचारी हम बर्दाश्त नाहीं कर पाइबे, समझियो? इनके कंजूसी यनही का खाई, केहू दूसरे का नाई। अरे ददाई रे ददाई, ई तो इतना सारा खाना बनाए ढारे ही कि पूरी बारात के रहाई। अरे माई, तू भौजी के नाई जानत हिउ? भौजी पाए जाए अगर अपने छुटहार के, तब का करिहे, पूरा जवन चौरा दलिया है नाई, पूरा दान मा दइ द्याहैं, दान मा। तू कंजूस रहिउ कि बिटुअर बिटुअर धरे रहिउ, लेकिन भौजी सारा लुटाए डारत ही। देखौ, देखौ कैसन आइस पर मान लिहे ही। लेकिन दुलहिन, कवन ऐसन मसाला तू छोड़ कर बनाए हयू ई निमोनवा मा? देखौ केतना बढ़िया निमोना बना है, लागत है कि हम पूरी करहिया के खाई जाई। अरे बुढ़ऊ, जब पूरी करहिया के निमोनवा तू ही खाई जाबा, त औरा पचन काव खइहैं, हैं? काव खइहैं? ज्यादा लालच ना फैलावा, समझियो? नहीं तो ठीक नाई होई। अरे ललकी, जानत नाई है, जरे के पाइस है बुढ़वा इतने दिन पर निमोना भात, तब मने बताओ कि आखिर छूट जाई? पूरी करहिया के दुई चार कराही मिल जाए, तो उहो ले खाई जाई, बचाई नाई कि बचाई जाई, समझियो? लेकिन माने के परा बड़की जीजी, माने के परा तुहका। आज बूढ़ा के कंजूसी के सामना कई लिहिउ है। अभी ले हम सोचत रहिन कि नाई कई पइबा, नाई कई पइबा, लेकिन आज कई के तू देखाई दिहिउ है। तो मने और का ललका बहिनी, तू जानत हिउ हमें, हाँ? का जानत हिउ? अरे डिलिया छोट के नाता, डिलिया छोट के नाता, उनसे हम डराइत नाई हन कि डराए जाई। जबले बर्दाश्त किहन रहा तबले, अब हमरी बर्दाश्त के बाहर है। मने बताओ, वह भरता भात बनाई के खियावत रही, वसे और बढ़िया कौनो खाना बनवाते नाई रही हैं कि कौनो खाना बढ़िया बनवाए रही कि सब पचन का पेट भर जाए, आराम से सभे सूत जाए चुप्पी मार के। देखा बाबू भैया बहिनी लोग, आज हमारे बड़की पतोह बूढ़ा के कंजूसी लाई दिहिस है सामने, और तोहरे पचन का अच्छा लागी तो कमेंट में जरूर बतायो। हाँ, हाँ, बूढ़ा के हमरे कंजूसी से परेशान रहा पूरा परिवार।